मार के देखाई, मार के देखाई। भाग, भाग, घिसियावना। को घिसियावे? हाँ। ऐसे रही यार, तो भूखन मर जावा जाए यार। हाँ, ठीक है, से परेशान हैं। अरे यार, चलो, रुको यार। लग जाए ना। रुको यार, पेशाब कर ली 2 मिनट यार, बहुत तेज पेशाब लाग है यार। अरे बाप रे बाप। अब जाए के तनी भर दिमगिया ठंड भवा यार। चलो, ऐसन बात। हो मंगरे, चलबो ना? अरे चलित है यार, अकताव ना यार, अकताव। सुबेरो से ऐसे चक्कर आवत है, खाना ना खाए यार, तो चलो भाई, कहूँ तो सुबेरो चलो यार। पैसा वही ऐसा है ना? हाँ। ऐसल बात है कि कहूँ रोजी रोटी मिलत ना है हमरे सबका, और काम धंधा ना मिली तो हमें सब मर जा भूखन। तो का कहा जाए, चलो, देखा जाए, चलो। अरे देखा का जाए, चलो रास्ता पर पैड़ा में है, केहू मिल जाई तो निराई डारा जाए यार। हाँ। हाँ। चलो देखा जाए, चलो। चलो, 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 कहूँ, अब एक बात और है। हाँ। अगर बढ़िया ज्यादा खर वाला खेत मिली तो हम ना निराइब यार, दिमाग खराब हो जात है यार। काहे? अरे यार, धान समझ के खर उखाड़ डारेन, खर समझ के धान उखाड़ डारेन, मरबो की मलिकवा यार, हमें दिमाग खराब कर दीस यार हमार। का करा जाए जिसका हो? हाँ। हाँ, सब देखा। चलो यार, देखा जाए यार। एक बार घड़ी है, किताब सब लेके चलते, घंटा में निराई थे, ठेको में निराई थे, हाँ, चलो ठीक है, निराई बाटे। हाँ, तो पैसा मजदूरी तगड़ा चाहिए। तगड़ा लेब यार, भूखन मरे के हम यार। हाँ, एगो बताए दे। अरे यार, इतना घामे घामे में धान निराव यार, चक्कर आ जाता यार, ये बाटल के पानी नहीं लेवैया रहा था यार। तो वही तो कहे ना है। हाँ, एक बात और बताई दी थे। हाँ? तो समोसवा और नाश्तवा एका चाही। समोसा तो 10 बजे, 12 बजे खाना, 3 बजे चाय, तीन टाइम फिक्स होए के चाही। हाँ, तब धान निरइहैं, नहीं तो ना निरइहैं मगर। हाँ। चलो। अब घिसियावन एक बात सुन लियो, धान निरावत में यहाँ फोन से ना बतवाओ, खाली जग जोन बतवाओ, कोई हम बतवाओ। ठीक है, ठीक है, तुम बतवा। चलो, करे घिसियावना। हाँ। ऐसा है, अगर कहूँ मिल गए काम, तो इतना दिहाड़ी बनाई लेखे, इतना घंटा बनाई लेखे ना, उन्हों याद करें कि कौनो हमरे खेत में मजूर आए रहा। तो ठीक है, ठीक है, ठीक है। और टाइम पर टाइम लगाओ। ठीक है, ठीक है। तब फिर कमाई पे बने सार भूखन मर जाबो। तो बस सही है। जमाना नीक ना है, बहुत खराब जमाना है। हाँ, बात सही कहा था। हाँ। हे भैया, हे भैया। हाँ? अरे सुनो हो। का भैया, बताओ। अरे हम मजूर हेरी थे दूर से भैया, कहूँ मजूर बताओ तो धान निरावे वाला। धान निरावे वाला? हाँ भैया। अरे भैया, डस्टबिन के सामने खड़ा होइके का तो कचरा कहाँ डाले का यार? काहे भैया? हम समझन नहीं कोनो बतिया। अरे भैया, हमरे सब तो निराई था, हमरे सब धान निराई था बाबू। सुबह रोज घूमित बात है गल्ली गल्ली कुकरौन घटी कि केहू मिल जाए निरवाए ले धान पानी यार। सुबह रोज भूखन मरा जाए था भैया, मुँह मा अन्न नहीं गवा है। तोरे सब निरावत हो? अरे तो का शकल से ही सलमान खान लागित है यार? नहीं भैया, शकल से तो लुंगाड़ा देखात हो। अरे यार, लुंगाड़ा लागित है यार, घिसियावन। ई का कर दो? चुप रहो यार, तोरे बोले ढंग ना है तो पिट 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 ना बोला करो बीच में यार। है भैया, सुनो। हैं? ऐसा ना तो कुछ हो। हाँ। हमार धनवा भैया निराव रहा, निराई देतो। अरे भैया, निरवाई लियो, चाहे घंटा में निरवाओ, चाहे ठेका में निरवाओ। घंटा? हाँ भैया, घंटा घड़ी लेके साथे खूब चलित बाटे। वे घंटा तो पहली बार सुनेन। अरे भैया, बलरामपुर में नवा नियम निकसा, घंटा पर निरवाओ, मतलब समझा था? इतना फास्ट हमरे सब निराई थे, इतना फास्ट निराई थे ना। अच्छा, अच्छा। मशीन फेल है भैया। अब बिगहा भैया कैसे निरावत हो? बिगहा भैया 500 रुपया बिगहा, और घंटा निरइबे तो 50 रुपया घंटा। बहुत सस्ता निराई थे बाबू, का करी? 50 रुपया। लाइन लाग रहा था मोहरो, लाइन लाग रहा था, इतना मनई आवत है, लेकिन आज इत्तेफाक से केहू पूछा नहीं। अच्छा तो भैया ऐसा है हाँ? कि हमार निराई दो भैया। निराई दे बाबू, 1 मिनट भैया। घिसेउना रे, हाँ। लागत है मुर्गा फंस गए। हाँ, फंस तो गए। एक बात बताई थे, हाँ। इनकी खेती में इतना टाइम लगाई दिए है ना कि कम से कम 5000 रुपया बने। ठीक है, ठीक। नहीं तो 3-4 दिन खावा का हो जाई। ठीक है, ठीक है, चल। भैया, भैया। निराई दे बाबू, निराई दे भाई। तो कैसे लिया था भैया? अब बताएं तो यार, 50 रुपया घंटा। अरे कुछ कम लगाई लो भैया। अब कम काव लगाई ली भैया, इतना महंगाई है, टमाटर इतना महंगा है बाबू यार, काव बताई यार। हाँ भैया, महंगाई तो है, लेकिन कुछ लगाई लो कम। अब चलो यार, 2 रुपया कम दे दो और का यार। अच्छा चलो ठीक है भैया। हाँ। और कोनो शर्त तो ना है भैया? शर्त बहुत है बाबू। कौन कौन शर्त है भैया, बताई दो। सब्जी में टमाटर चाहिए। सब्जी में टमाटर? अरे मतलब हमार काम मतलब है खेते में पहुँचे जैसे नाश्ता चाहिए घंटा बाद, अच्छा, अच्छा चाय पानी। हाँ, वो तो दी थे भैया। दोपहर के खाना बढ़िया चाहिए। हाँ, हाँ, वो टमाटर के सब्जी, पनीर चाहिए और ये सब राजमा चावल और पुलाव वाला चावल। भैया देखो, हाँ। ये कुल व्यवस्था तो हम कइ ना पाई, काहे से ना घर में जौन बना हुए मुँहे दिया। बस है। अरे यार, हमरे सब का घरे के नून रोटी खावा जात है, जौन खवाई वही खाई लीन जाई यार। भैया ठीक है बाबू, जौन खवाई जौन खाई लीन जाई, और संझा के चाय पानी भैया चाहिए। चलो ठीक है भैया, लेकिन एक बात सुन ले भैया, एक शर्त हमार है। हाँ, सुनाओ भैया। खेत में पहुँचब जैसे हमार घड़ी टिक टिक चालू हो जाए। वैसे कोनो मतलब ना है भैया, जैसे खेत में गोड़ धरो जैसे खुरपी लेके भिड़ जाओ। खुरपी ना, हमरे हथवे नोची थे बाबू। हथवा से नोचत। अरे भैया यार, हथवा देखे ना, नावा राक्षस का बड़ा बड़ा रखा है ना यार। चलो भैया, हमें निरावा चाहिए, वैसे का मतलब है? तो कौन मतलब है यार? हाँ, चलो यार। चलो भैया। चलो खेत बताओ, फटाक से भिड़ जावा जाए। चलो, चलो। अगवा चलो, पिछवा मेरे आई थे यार। हमरे सबका थोड़ा पता तार खेतवा कौन हुए। यो सुनो, सुनो, सुनो। उनका जाई दियो, जाई दियो उनका। मुर्गा फंस गया। का कहता? करियरे पियला। हाँ, करियरे पियला गए। समझ लो एक बात हमार। हाँ। अब इनके में घंटा के ऊपर घंटा बनावे के है। हाँ। हाँ, चाय पानी मिलबे करी, कौन टेंशन है? तो चलो, देखा और आराम से पियला बन लिया बराबर, चलो हाँ, यार, चलो, चलो। ए भैया, कहाँ है खेतवा? बस वहदे है तरवा ना गो भैया, भाई हुए। अरे यार, एक तो यार, तो सबका दिमाग खराब है, रोड के किनारे तार लगाई देता, क्यों बाज के गिरे तो यार। अरे अब भैया, जनते हो, साँड़ बहेल्ला कितना परेशान चलो, किया। घिसियावन, चलो यार। चलो, चलो। देखो भैया, आराम से निकले हो, नहीं फार फुर जाई। बड़ा दूर खेत है तहार यार। वहदे, वहदे, वहदे खात है बस, पहुँच। अच्छा, अमरुदो लगाए हो? हाँ, हाँ, ये सब अपने हुए भैया। खा पिया तो रोक नहीं है? नहीं, नहीं, खाली फरा पाओ। हाँ। और बाकी कौनो खेत हो तहार की बवाल होइ गया यार। अरे भैया, पहुँच तो गए, है खेतवा हुआ। ये खेतवा हुआ? हाँ भैया, देखो, ये हियाँ से हुआँ तक नहीं रहा है। हियाँ से हुआँ तक का पूरा? हाँ भैया। भैया देखो, टाइम चालू होइ गया है। हाँ, हाँ भैया, तो टाइम चालू है तो अपने काम में भिड़ जाओ भैया। अरे भिड़ी तो यार, चिल्लात का है यार, सांस बेकार ना अरे लिया। भैया, तो है मिनट चला था, जल्दी बैठो भैया, चलो, काम करो। घिसियावन चालू करो यार। और थोड़ा जल्दी जल्दी किहो भैया। अरे भैया, मशीन ना होइ जावे यार, मशीन से ज्यादा तेज काम करे थे, लेकिन मशीन ना होइ जावे। हाँ भैया, लेकिन मशीनिया से तेज किहो भैया, तो नहीं हुआ। और जाओ तू चाय नाश्ता लेके आओ मालिक। अरे भैया, खेते पहुँचो ना कि चाय नाश्ता जोर से मांगे लगे हो। अरे भैया, नहीं हो। अरे भैया, 10 बज गए, देखत ना है, हमारा टाइम चालू है यहाँ। अरे भैया, लेकिन अभी खेतवा पहुँचो ना, जोर से तुम्हारा चाय नाश्ता चाहिए। चाय, अरे यार, चाय नाश्ता ना करब तो तार खेतवा कैसे निराई भैया? अच्छा चलो निराओ भैया, हम लेके आए थे, हाँ, तो जा लेके आओ यार, निराओ घिसिया। चलो भैया, जल्दी जल्दी निराओ, हम लेके आए यार। ऐसा है ना, हाँ। मुर्गा बहुत तगड़ा मिला है। हाँ। इनका लूट लियो, घंटा के ऊपर घंटा बनाओ, घंटा के ऊपर घंटा बनाओ। ठीक है। हाँ। ऐसा है ना, खरवर कुछ नहीं है, हाँ। ये सार झूठे बौरान है। इनके खेते में खरवर ना है, खाली जहाँ पाओ जहाँ नून नाद बहाई दियो बस। और संझा भर टाइम लगाओ, ओवर टाइम मारे खे इनके खेते में यहाँ। गिराओ। दिल तो पागल है, दिल दीवाना है, तो पागल है दिल। रुक जा यार, फोन केहू का आवत है यार, घिसियावन। हाँ? जब हम काम करी थे तो पता नहीं काहे यार फोन हमरे बहुत आवे लागत है। तब आवत होई। ए, सढ़ुआइन का फोन होय हो। लागत है सढ़ुआइन हमें मोहाई गई आज। हाँ। हाँ, सढ़ुआइन। हाँ। हाँ, ठीक ठाक है, अपने बताओ। सढ़ुआइन हुए हाल चाल पूछत थी। हाँ, सब ठीक है, अपने बताओ सढ़ुआइन, का हाल चाल है तहार? बड़ा दिन बाद याद किहो हमें। ना, हम तोरे कल यहाँ लगावत रहन, लेकिन बिजी बताव रहा, तो हमार कौन गलती है? हाँ, जनमत ज्यादा तुका मोहाइत है हम, हाँ। का हो भैया लोग, निराय भयो? हाँ? हाँ, बताओ, जब से गैन छोड़ के वहीं बैठा हो भाई। अरे बैठा कहाँ, निराई तो है भैया यार। फिर निरावत हो कि फोन से बतवात हो? अरे फोन से कहाँ बतवाई थे यार, देख लो यार, आधा घंटा हो गया। अरे तो आधा घंटा हो गया भैया, हम तो चला गए चाय नाश्ता लावे। तू बताओ, फोन से बतवात हो? नाश्ता है तो चलो चाय नाश्ता कर लो यार भैया। अरे भैया, लेकिन ऐसे नहीं रहबो तो बताओ हम का करबे भैया, कहाँ रहबे? अरे निराई जाई, तू परेशान ना हो, हाँ मशीन ही ज्यादा तेज निरावा जाता है। हाँ, हाँ भैया, वो तो दिखात है मशीन ज्यादा तेज निरावत हो। हाँ। जहाँ छोड़ के गए ना वहीं बैठा हो भाई। अरे वहीं कहाँ, हुआँ पहुँचा रहन यार। अच्छा लो भैया, अपन चाय नाश्ता करो। चलो। और जल्दी संझा तक के निराई खत्म करो भैया। तू टेंशन ना लियो मालिक यार, तू टेंशन ना लियो। नहीं, हम टेंशन ना ली थे भैया, देखो ऐसा नहीं, जल्दी जल्दी निराओ। संझवा बरे में एक खर ना बची हैं, सब निराई। चलो नाश्ता करो यार। चलो, चलो, चलो नाश्ता करो यार, यहीं बैठो यार। अरे भैया, तनी जल्दी करो, बहुत देर हो गई। अरे रुक जा यार, नाश्ता करना, तमाकू खाओ तब तो चलब यार। हाँ भैया, तो चलो, चलते चलो, तो बनावा क्यों, खावा क्यों भैया, चलो, चलो खेतवा पहुँचो। अरे काहे अकतान हो यार, संझा भरम तार कहीं तो एक खर ना बची यार। अरे भैया, देखो तनी जल्दी जल्दी निपटाओ भैया। अरे बाबू यार, मालिक तू यार, दिमाग ना खराब करो भैया यार। अच्छा भैया, चलो जल्दी बनाओ तुम खैया। अरे तमाकू बनाए थे कि जाल करी थे? हमार तमाकू बनावे जे खाए लेते, ये उल्ट जात है। अच्छा तो बनाओ एक बीरा, हमहू खवाओ। अरे खाओ भैया, घिसियावन हो। हाँ। सुना है कि तोहरे वो गौवा बगल यार नाच है यार। हाँ, चलबो देखे। अरे चले काहे ना है यार। तो देख आवा जाए। हाँ, चले खा, 50-50 रुपया उड़ाए बाद देखा। ठीक है, चलो देखा जाए। हाँ। ए भैया, हमें लागत है तोरे सब यार कमो कम करबो, लागत है बतिया ज्यादा करबो। अरे यार, करी थे यार, अपन खेत हुए, कवन टेंशन हो, को हमरे बाटा भाई पड़ोसी अपन खेत हुए। अब और का भैया, लियो हमरे घर ही तो तू हो। अरे भैया, देखो, ऐसा ना है, कुछ मान लियो, लेकिन भैया, तनी जल्दी निपटाओ एका। वो देखो, हम वो कहना तुम भैया खवाई दो भैया। अरे मालिक, भुलाए गए यार, अब अच्छा, चलो भैया, चलो, चलो। बहुत देर होती, चलो, चलो। उठो। चलो। चलो भैया, भिड़ो भैया, अपने काम में। 12 बजे में 15 मिनट बाकी है। हाँ, हाँ भैया, बाजे। खाना का टाइम है, बात देखो भैया, बार बार तो हमें टाइम बतावा ना कि हो। अरे भैया, घड़िया तो का करे लिहान, टाइम ये बतावे करती तो। हाँ, तो का अपना नोट करो हो, 12 बजे 15 मिनट बाकी है, नोट करो। चलो भैया, चलो, हाँ। जल्दी चलो। यही पाटा लगाओ। और देखो भैया, हाँ? हम जाई थे घरे, हाँ। ठीक है? हाँ। अब की हम आएन, हाँ। तो हमें वहाँ तक के साफ चाही। अरे साफ चाहिए भैया, साफ चाहिए। हाँ, दोनों जन का बताई दी थे। हाँ। अगर अबकी हम आयन, हाँ। अगर बैठा पायन, हाँ। तो बहुत मारब, दोनों जन का बताई दी थे भैया। अरे भैया, देखो, अरे तो पैसा बैठा देखे तब तो। अरे बैठा ए भैया, सुनाओ। हाँ। हम दुई बाजी देखे तो है, सबका बतवाता रहे हो। बैठा देखे तब तो। और अगर अबकी बैठा पाई गए तो है सबका, हाँ। तो मारब बहुत भैया। अरे तू टेंशन ना ले। पैसा ना दिया, का बताई दी थे भैया। अरे यार, पैसा की बात ना करो, मेहनत से काम करा जाता है यार। हाँ तो भैया देखो, मेहनत से काम करो, मेहनत से पैसा लेओ, अपने घरे जाओ। ठीक है मालिक, जाओ। हम जाई थे। जाओ, जाओ। गया हो? गवा? का रे घिसियौना? हाँ? तोरे गउँवा बगलिया सुने ना नाच है की हो? हाँ, चलबो देखे। चले के यार, पैसा छुट्टा करा के 10-10 रुपया रख लिया ना यार। तो ठीक है, तो चलो। चले के अबकी। कै बजे अइबो? अब खाए वाए को पहुँच जाइए 8 बजे। 8 बजे? हाँ। 8 का करे बे रे? हाँ। हाँ। तब कै बजे आई? वही 9, 9:30 बजे आओ तो चला जाए। 9:30 बजे? हाँ। 9:30 बजे चलो, क्योंकि नाच शुरू हो जाए। हाँ, 9:30 बजे। एक बात है यार घिसियावन, हाँ। हम ना आ पाइबे तो हमार अड्डा आगवे वाला छकाई लिहो। ठीक है, छकाई लेबे। कैसू? हाँ। नाच तो बड़ा जमकई लागत है हमें है यार। हाँ, चलो तो चलबो तब। चले के भैया। हाँ। और अबकी इतना पैसा लुटाई दियब ना, हाँ। कि नचहू वाली सोचे कि कौन कौन करोड़पति आएगा। कै बजे अइबो? कै बजे आइए? हाँ। 9 बजे कहे है, 9 बजे आके पहुँच जाबे। 9:30 बजे आयो। हाँ, तो 9:30 बजे आ जाबे। हाँ। ई तोरे सब काम करे आयो है कि यहाँ नाच देखे आयो है? हैं? तार दिमाग खराब वराब है? अरे, हैं? अरे साहब, 2 मिनट। ये नाच देखे रहते हैं, का करे आयो है मजूरी करे? हाँ। अरे, 2 मिनट। अरे, 2 मिनट बतवाए लागे तो खते दिमाग खराब है तोरे। हाँ। पैसा ना लिया था? पैसा नहीं, पैसा कहले 2 मिनट खातिर का। 2 मिनट खातिर का? पैसा देता है तो यहाँ बैठ के आए हम नाच देखे। हैं? जल्दी जल्दी निराओ, नहीं तो के भगाई दे वापस। देख लो, 12 बजे 5 मिनट बाकी है। अरे बज गा भाई 12, तो का करी, कमाओ तो नहीं लिपटाए कोनो। अरे इतना काम कर काम। जब देखो तब खाली 5-5 मिनट देखावत हो, 5-5 मिनट देखावत हो। जैसे पहुँचो, जैसे कहो मालिक, नाश्ता लेके आओ। घिसा नोट करो, 12 बज गए। 2 घंटा होइ गवा। देखो भैया, बार बार हमें घंटा ना बतायो, बताए दी थे। अरे घंटा ना बताओ तो काम कैसे चली भैया? अरे हाँ, तो घंटा बताओ तो अपन देखो, तो संझा का हमें जोड़ के बताओ भैया, इतना घंटा होइ गवा मालिक। भैया देखो, पूर पार 12 बज गए, अब लाओ खाना खाओ। यार नहीं है तो सब पेटा है हो का हो? अरे यार पेटा का है यार? मने भाई जैसे पहुँचो जैसे कहो मालिक नाश्ता लेके आओ, नाश्ता लेके आए ना हो भाई, खेतवा नहीं पहुँचो जैसे कहा तो मालिक खाना लाओ, खाना लाओ। अरे यार तो टाइम है घर से नहीं खाए हुआ है का? अरे घर को धरा रहा था। घर कोई धरे रहा था? हाँ। तो घर से क्यों भूखे चल दिया था? तब और का? हैं? तू चुप रहा यार। अब ये खाना वाना ना मिली 1 घंटा। अब इतना निराओ तब खाना मिली। नहीं निराओ यार, चलो। चलो। हाँ, तो चलो, जाओ। अरे भैया यार, निराई जाओ, बहुत, बहुत मजूरी मिली है, चलो। कौनो मेर के माफी मांग लो, नहीं दिहड़िया चला जाई आज पूरा। अरे मालिक। ए मालिक, सुनो हो। ए मालिक, सुनो, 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 सुनो। गलती होइगा मालिक, गलती होइगा, गलती होइगा। गलती हाँ, तो ऐसा है, देखो भैया। हाँ, मालिक, गलती। खाना वाना बना है तोहार, हाँ, ऐसा ना है, हम मजूरे पेट ना काटी। हाँ, मालिक। लेकिन भैया, कुछ काम करो, खाना आवत है, खाना खाई लियो। लेकिन 12 बज के खाना खवाई दियो। हाँ, हाँ, तो कुछ देर और करो, खाना मंगवाई थे। अब तू जाओ, लेके आओ, तो लेकिन निराई थे। हाँ, लेकिन भैया, देखो, जैसे ने जल्दी जल्दी निपटाई लियो। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। अब देखो भैया, हरामखोरी ना करो। नहीं, हरामखोरी ना करब। माँ कसम बताई थे ना, अब के अइबे तो हुआँ तक निरावा पइबो। हाँ, अगर अब की हम भैया ना पाएन, हाँ। तो अब की हम भगा दे भैया, हाथ पकड़ के बता दिए। ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है, जाओ, जाओ। जाओ, जाओ, जाओ। ये तेरे देखत में कौनो ना गलत काम ना, क्यों नहीं भगाई दी, बहुत हरामी दिखाते हैं हमें। हरामी तो है। हाँ। हाँ, हाँ। एक काम करो। हाँ, कस के बोलो यार, नहीं सुनाई। हरामी तो है। हाँ। गड़िया में डंडा करो सार के, हाँ। डरायो ना। पैसवा तो इनके मुँह मूत के ले ले भैया। हाँ, हाँ। इनका जबरदस्ती मार के ले ले। थोड़े निराओ यार, नहीं आई तो फिर हाँ। दिमाग गरम कर गए है खाना लावे। हाँ। हाँ, निराओ, हाँ। निराओ। सुना है कि तू यार खटिया मूतत हो, इतना बड़ा होइ गया हो यार। अरे, का बताई, शैतानी हरकत है। अरे, धनवा नोच लिहो यार, देखी तो हाँ। दिमाग खराब कर दी, मार डारी यार। हाँ। हाँ। का करी है हमार? का करी है, कनवा कनवा पाट डारी, बहुत हरामी मनई देखात है। उखाड़ ले है हमार। उखाड़े के बात ना करो ना, हाँ। भगाई दी खतम कुकुर घतिया, एक तो हमरे हाँ। सबके सकलियो लबंग कर द्वारे। हाँ। हाँ। डराई तो रही है। अरे तू चुप रहा यार, तू हाँ। काम यार, 1 बज के खाना नहीं लाओ यार, घंटा हो गया यार। हाँ, तो का करा जाए? कैसे? हाँ? सुताई ले यार, तारे तो दुई नाव पर जाता है यार, घिसियावन कैसे हम बार बार भुलाई जाइत है यार। तो तू नाव का करे बदला करत हो हमार? अरे यार, बड़ा गर्मी लागत है यार, थोड़े सुताई ले यार। ए भैया। हाँ? अरे तोरे तो मेरा खड़ा हो तो तनिक भाई। खड़ा हो, लागत है खाना बहुत महंगा बा लइका। हाँ, खनवा हलाए ना। ई बताओ, ई बताओ, हम गए ना तब से वहीं बैठा बाटे हो। अरे भाई, हाँ? कहाँ बैठा रहे, हुआँ बैठा रहने यार। अरे बाप, अरे हो धनवा नोच डारिस। ये कौन नोचिस रे? अरे हम नाहीं नोचेन है यार, ये नोचिन है यार। ये नोचिन है। अरे तू जिंदगी में कबो नहीं आया रहा। तू नोचा है। तू नोचे हो। तू नोचा है। तू नोचे हो। तू नोचा है यार। तू नोचे हो। तू नोचा है। तू नोचे हो। चुप रह। धान निराय हो, तू खा रहा हो का? कहाँ सार के धान न नोचे? तू नोचे हो। हम कब नोचेन है यार? तू ही नोचे हो। देखो ऐसा है, अगर यस काम करे को है तो हलो खाना खाई लियो और भैया अपने अपने घरे चला जाओ, हम यस काम कराए ना पाइब भैया। मालिक, गलती होइ गई। भैया देखो, धान पूरा नोच डालो। मालिक, गलती होइ गई। मालिक। अरे भैया देखो। यक्को बिस्सा अबहीं नाहीं निराय भयो, जान पाई तो मार डारी यार। है। चुप रहो यार, जान ना पाओ कि यक्को बिस्सा नाहीं निराय गए। हाँ। ए, तोरे दोनों ने का बतवात हो, फुसुर फुसुर? हमरे तो कहत रहे कि मशीन से ज्यादा निरावा जाए। हाँ। भैया देखो, ऐसा है। चलो। आपकी आखिरी बाजी बताई थी। 1 बज के 5 मिनट होइ गए, नोट करो। बहुत होइ गए 1 बज के तोहार। सुनो देखो, खाना पकड़ो, यह पकड़ो खाना, ठीक? अब हम जाइत है। हाँ। अब निरायो चाहे हिमोल्ला रहो, हाँ। ठीक? अब जब हमार पूरा खेतवा निराई जाई तब हम देखे अइबे। ठीक है। एकरे बीचे में अइबे नहीं। हाँ। अब नाहीं निराई के बा भैया, हाँ। तो पैसा नहीं, कही तो एक ठो सगुने पाती ना देबे तोका। अरे यार, जाओ भैया यार। जाओ मालिक, जाओ, जाओ। ठीक है? जाओ, जाओ, चलो। हम ना कहो भैया कि मलिकवा हमार पैसा खाई ली। हाँ, चलो, हाँ, खाई हम बताई चलो, खाए का मेरा भेंट जाते हैं। अब हम ना जानी भैया, हाँ। हम ये चक्कर और आई भी देखे। तो आए तो चावल ही है सजो टाइम यार। बहुत पेटहा मनई हो यार। अरे पेटहा कौन यार? मने आयो तब से खाली नाश्ता, खाना, चाय और धान देखो तो भैया धान नोचा डारा तो खरक्को उखरबे नहीं किहो अभी तक। अरे यार, अच्छा ही बताओ, तोरे किस कम बिलगात है, चश्मा लगाए चलत बाटे? तो चश्मा तो लगाए हैं, लेकिन भैया अभी बिलगात है इतना। तो देखो उतार के चश्मा कितना निरावा है। अरे हाँ, देखो धनवा कितना नोचा हो भैया। कहाँ नोचा हम धान? बप्पा हमार देखिए तो हमार गटवा ऐसा काट डरिहैं और तोरे सबका तो फांसी चढ़ा अरे लेट हुआ जाता, खाना खाए टाइम निकल जाए यार, चलो यार। चलो, चलो। बैठो। अब खाई लिहो, अब भिड़ जाओ, हम जाई था, हमरो घरे काम है। हाँ, ठीक है, जाओ, जाओ, हमरे खाई के जाओ। अरे, घिसौना, हाँ? पूड़ी सब्जी लावा है रे। हाँ, तो खाओ। अब की दवाई पियलो बल्लिया बराबर। हाँ, ठीक है। हाँ। ले, पानी पकड़, पानी पकड़। खा लो तू। खा ले, हम ना खाबे। ई का है? हम नहीं खाब। ई का है? हाँ। हाँ। अबहीं तक तो मरा जात रहे कि भूख लागे, भूख लागे, अब खाना न खाबा? हम एक टाइम खाबे। अच्छा। हाँ। ठीक है, तू खाओ चाहे ना, हम तो चाड़ के पियला बल्लिया हाँ, तू खाओ। पकड़ो घड़िया। हाँ, पकड़े हाँ। चली थकी ही गन्नवा में बैठी थे। अब देखे तो इनका सबका ये सब कौन मेरा काम करत हैं भैया। ये सियान। हाँ। पेट भर गए हमार भैया। हाँ। अब हमरे लागत है नींद। हाँ। हइयो ना है मालिक। हाँ। चलो दुई नींद सोई लीन जाए, दुई चार नींद। ओकरे बाद में निरावा जाए, कहूँ आवत है, देखा वो कहीं बहुत देर बाद आई। तो चलो सोई लीन जाए। चलो यार, सोई लीन जाए यार। चलो सो जाए। लेकिन ताड़ा करो, आई तो जुरते उठ पड़ो। हाँ, हाँ। हाँ, नहीं तो बहुत मारी अब की। चलो, अब की देखी थे, अगर अब की बैठा मिल गए ये सब, तो अब की इनके सब का हथवा गोड़वा तोड़ दिया। भैया, बहुत कछुआइन ये सब हो। अरे वाह रे मजूर भैया, वाह रे कामचोर मजूर, बहुत नीक। खुद देखो, हमें देखी नहीं है तो खूब भैया घर्राटा मारे हैं। ए, अरे दादा। ए, ये सब का करे आए हुए हो? हैं? अरे का भाई मालिक? का करे आए हो मालिक? अरे नींद लाग रहा। हाँ, मालिक। नींद लाग रहा। यार। हाँ। तब नींद लागे रहा तो घरे सोते, हियाँ का करे आए रहा? अरे मालिक। हाँ? अरे मालिक, खाना खा, नींद लाग रही। मालिक, मालिक, अबहीं मालिक करत हो? हैं? बताओ भाई, कहबो 2 बज गए मालिक, पैसा दियो मालिक, अब हियाँ सोवत हो मालिक। और सही में ही कहा 2 बज गए, भैया, दिहाड़ी निकालो, चलिए। तोहरे असन मजूरन पे है ना, अरे दादा रे दादा। खाली मारे, खाली मारे, अरे पैसवा तो दे दियो। दिमाग ना खराब कियो। पैसवा तो दे दियो हमार। चला जा, मैं हाथों गोड़ों तोर भगाई दी, बताई दी थे। सुबह से एक बिस्सा खेत ना निराय हो। अरे एक बिस्सा का आधा बीघा निराय डाल। चाय पियाए तो है, खाना खवाए हो, चाहे नाश्ता लेके आए ना, भाई कहा तो कि कल एक बिस्सा निराय है। पैसवा दे दे भैया, चला जाए यार। चला जाओ अब, ना बे, बहुत मारा बताई दी थे, दिमाग ना खराब कियो। मालिक, दे दे। अब चला जाओ, बताई दी थे। अरे पैसवा दे दे, हमार बाल बच्चे हम कह दे, बहुत मारा। मार के दिखाओ। हैं? मार के दिखाओ। मार के दिखाई? मार के दिखाओ। मार के दिखाई? अरे मार के दिखाई? भाग, भाग, घिसौना, घिसौना, भाग रे। भाग, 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 सारे भाग, भाग। नहीं, भाग जाओ भाई।